अरे वाह जिज्जी, तू तो बड़ा नीक लागत बाटी, सड़िया कहाँ से मंगायू है? हाँ हो बड़की जिज्जी, तोहार सड़िया तो हमरे लोग से का दूसर नियर बाटे, जाली जाली। कहाँ से मंगायू है ई सड़िया? बड़ा नीक लागत है, कहाँ खरीदियो है? सही में, सही में हमार सड़िया नीक बाटे दखिनहा आ ललका? सही हमार सड़िया नीक लागत है? आ ऑनलाइन बुक करिस है हमार बिटियावा, नीक बा ना? उहे दियखिस वखिस है, अउ दियखिस कहत ही, "अम्मा, ई नया मॉडल निकरा बाटे है, लई लियो।" तो हम कहेन, "चलो, आज सबसे अलग पहिर लियबे।" अच्छा, अच्छा, बड़की जिज्जी ऑनलाइन बुक करी है, तबे तो, अउ नाई तो सड़िया वड़िया खरीदे, बाकी कुल सामानवा खरीदे हमरे लोग के सथमे गए रहिउ। उहे तो रे दखिनाही, तबे हम कही बड़की जिज्जी कब मंगाई लिही सड़िया, कहिया खरीद लिही, अउ सड़िया वड़िया खरीदे हमन के सथमे तो गए रही। हाँ, उहे तो हम उहे पहिने वाली रहन सड़िया, तो हमार बिटियावा ई मंगाई दिहिस, तो हम इहे पहिर लिहन। अब मलवा वलवा देखो हमार केतना नीक लागत बा ना, वही से बुक करिस है। चलो ठीक बा बड़की जिज्जी, कुल नीक है बाटे। अब हमरहू लोग जान के बाटी, हमरहू लोग मंगाई लेब अउर का। हमरे लोग का सड़िया तो पुराने जमाना के लागी तोहरे समनवा। आ तब का, अब सबसे बड़ी बाटी त नीक पहिने के चाही हम्मे ना। हे बड़की जिज्जी हे, आ तोहरे नाते रुकी बाटी हमरे लोग, बहुत तेज भूख लाग बाटे हमरे लोग के, चंदवा एतना नीक के निकरि आए बाटे, अउ बड़कनू के बोलाओ फोनवा कई के जल्दी से, अउ हमरे लोग के बहुत भूख लाग बाए। हाँ, हाँ, हम तो फोनवा कर ले रहेन, तोहरे लोग के समनवे देखियो नाई है, करेन है दुई तीन दाई, अब उ नाई आवत बाटे तो का करी, कहूँ गए हुई। हे हाँ बड़की जिज्जी, जल्दी बोलाई लिया, दोबारा एक दाई फोनवा कई लिया। रुको, हम कलुआ के भेजित बाटी, देखी कहाँ गए बाटिन बड़कनू। हाँ, हाँ, कलुआ के बोला तब वही भेजित बाटी, उहे हेरबे करी वका। कलुआ, ए कलुआ। आइत बाटी अम्मा, आइत बाटी। हाँ, बोला अम्मा, का बोलायू है? कल्लू जाओ देखो तनी बड़कनू कहाँ बाटिन तो जाओ देखिया तो, अब बोलाए लाओ, कहि दो अगोरत बाटी बड़की जिज्जी, जाओ। हाँ कल्लू जा देख तो लाला जाता, जा देख कहाँ बाटे, आजो नाई घरे रुकाला, ओकर हाथ गोड़ आजो नाई थिर रहाला, गए बाटे कहूँ घूमे टहरे, जा देखिया तो देख कहाँ गए बाटे। अरे बड़के पापा तो वहाँ गए बाटिन, वह पुरबहा हिया, हमें कहे रहिन बतायो ना, लेकिन हम बताई दी बाटी, वहीं गए बाटिन। आही रे मोरी मैया, आ हम यहाँ भूखी बाटी वकरिया खत्ती, उपवास नीरा जल धरे बाटी, आ उ दहिजरक पूत गए बाटे वहें। अब बताओ, आवे वनके हम इज्जत आज बनाइत बाटी। अले लठिया ना लठियायन वनके मूड़ उड़ फुअर दिहन, त कहिए काव कहत रहेन हम। जा त जा बोला के लइके आ दहिजरक पूत के जा त। आज हम ओकरे खत्ती भूखी बाटी, आ वह गई बाटिन उ पुरबहा के उपवास तुरुआवे। अब बताओ भला, आए हम भूखी बाटी, भैया बहिनी लोग तोहरा ही लोग बताओ, अब हम बताओ, करवा चौथ भूखी बाटी दहिजरक पूत खत्ती, आ उ गए बाटे पुरबहिया के बरत तुरुआवे। आवे आज उन्हें हम बताइत बाटी, हम एतना रात तक जाग के अउ ओकर इंतजार करित बाटी। हम तो कही घर में बाटे तैयार वैयार नीक के हुअत हुई अउ कुल इंतजाम करत हुई, अउ उ गए बाटे वह। अबे आवे आज जा त बोला के लइके आ जा वका जा। ऐसा थोड़ी ना बोलावे जा बड़की अम्मा, पैसा लाओ पहले पैसा। अब तुहू इही मरबे करब, समझे कि नाई? एक तो बड़ा तेज गुस्सा लाग बा हमरे। अब चाहे गुस्सा लाग हुए बड़की अम्मा, चाहे जवन लाग हुए, हमें 20 रुपया दई दियो, तो हम जा बोलाए लाइब। तुहे 20 रुपया चाही ना, कौनो जान तो लेबो नाई ना, जाओ वहाँ से आओ तब दई दीत बाटी तुहे 20 रुपया, जाओ। ठीक बा बड़की अम्मा, ठीक बा, आज गुस्सान बाटी तो चला जाइत बाटी, ना तो 20 रुपया लइके जाइत। आ तोहरे गुस्सा के हम नाई शिकार हुआ बे, हम जाइत बाटी बोला के लइके आइब। आज तो बहुत बढ़िया मूवी लगबे करी, देखब आज, आज बड़के बप्पा के मारपीट होई बा, मजा आई। सही कहे है, आज होई मारपीट, और मारब हम और मार खाई उ बनवरिया। बहुत ओका आशिकी भूत सवार बा ना, गए बाटे जवन, मैं बरत तुरुआवे गए बाटे ना, आवे आज बताई बाटी हमका, जाते जा बोला के लेके आ जा पहिले। ठीक बा बड़की अम्मा, हम बोला के लेके आई बाटी, आज तो मजा आई बाऊ। बताओ बड़की जिज्जी, मने अब तू वन्हे खत्ती भूखी बाटी, अब गए बाटिन पुरबहा हिया, अब बताओ भला, ये हमार मैया, जाओ दादा। सही कहा थे दखिनहिया ते। अब बड़की जिज्जी के वजह से हमरे लोग इतना देर तक रुकी बाटी, रात का 9 बज गए बाटे, और चांद कितना नीक के देखो निकरी आए बाटे, और आज बरत तुरे में कितना नीक लागत। लेकिन तो अब बताओ बड़कनू गए बाटी पुरबहा के बरत तुरुआवे, इहो नाई सोचिन कि बड़की जिज्जी भूखी बाटी सुबेर में से। ये भतार काटो लोग हमरे जले पे नमक छिड़कत बाटी। त तहरे लोग का हमरे जले पे नमक छिड़कत बाटी वउराए? हमरे एतना तेज पहिले से गुस्सा लाग बाटे, आ तोहरे लोग और बिसियड़ी सुनाई सुनाई के हमार दिमाग खराब करत बाटी। अरे नाई बड़की जिज्जी, काव कहत बाटिउ? आ बिसियड़ी काहे सुनाई? तू त आपन हुई ही के नाते हम बस कहि दिया ना, और काव। हाँ, हाँ, आपन होई त कुछ भी कहि देउ, बिसेड़ी सुनाई सुनाई के मार डारो तोहरे लो। ई बनवरिया एक तो दहिजरा पूत, वही की वजह से त ई कुल हुअत बाटे। अबली कब का हम बरत तूरी भई होइत, एतना तेज भूख लाग बाटे। अब ओकरे खत्ती नीरा जल भूखी बाटी, लेकिन ओकरे समझ में नाई आवाला। तब्बो गए बाटे ओकरे पुरबहिया हियाँ गए बाटे ओकर बरत तुरुआवे। आय, ई तो हमरे अम्मा के फोन आवत बा, काव आवत बा, देखी दादा काव कहती हैं। Hello, hello. Hello, हाँ बहिनी, अब बरतवा वरतवा तूरे कि नाई, अभी कुछ खाए पिए कि नाई? काव खाई अम्मा, आ बनवरिया गए बाटे। अरे दादा रे, अम्मा के बताई कि ना बताई? बताई दीत बाटी, आ छुपाए का मिलबे करी हम्मे। का फसर फसर अपने में करत बाटे, कहाँ गए बनवारी? अरे अम्मा, काव बताई, बनवरिया गए बाटे, उहे पुरबहिया के बतावत नाई रहन तुहे, वही पुरबहिया गए बाटे बरत तुरुआवे। आय, काव कहत बाटे, बनवारी गए बाटिन पुरबहिया के, वही पुरबहिया का ना करिया, ठीक है, वही गए बाटे बरत तुरुआवे, दादा रे दादा। हाँ अम्मा, हाँ, अब्बे आवे तब उन्हें हम बताइत बाटी। अउ उन्हें खाती हम आज करवा चौथ भूखी बाटी, अउ गए बाटी वे पुरबहिया के बरत तुरुआवे। अहि रे मोरी मैया, अउ आज ज्यादा देर तक हइयो नाई है करवा चौथ के टाइमिया, अउ तूरे के टाइमिया, अउ कहत हिन 10:30 बजे चला जाए, या 9:30 बज गए बाटे, आ टाइमिया खतम होइ जाई 10:30 बजे। आय, काव कहत है अम्मा, 10:30 बजे? अहि रे मोरी मैया, आज लागत है ई बनवरिया के वजह से भूखा रहे के परी हमरे लोग के। हाँ, अच्छा, अच्छा, देख फोन कई के बोलाओ तब, आओ, आवे बरत वरत तुरवाई दे तोहन का, त भूखल रहि जाबे। अच्छा ठीक, हमार रख तो, हम देखी दहिजरा पुत कहाँ मारत बाटे। हे दखिनहिया, देख कलुआ आवत बा कि नाई, देख। अच्छा रुको बड़की जिज्जी, देखित बाटी। हे बड़की जिज्जी, आवत बा, उहे आवत बा, बिलगात है, लेकिन बड़कनू नाई बिलगात बाटिन। दहिजरा पूत के जब तक हम नाई जाब ना, अउ घसीटत नाई लइके, तब तक ओकर दिमगवा ठिकाने नाई आई, आ जब तक हम जाब नाई, तब तक उ आई नाई। ए बड़की अम्मा हे। का हे हे करत बाटे, बतौते नाई का भाई? हाँ, बताई बाटी, रुको। अब कहिन है कि जाओ कहि दियो, हम थोड़ा बिजी बाटी, अब थोड़े देर में आइब। कहि दे तब तक पूज ऊज लिए, और खाली अब हमार मुँह देखे खोई, तब हमरे लगे फोन कइ दिए, हम आई जाब। काव कहे है, पूज ऊज ली हम, तब ओकरे बाद अइहैं। अब अरे, अब हम काव बताई, यहाँ से जाए नाई सकित बाटी ना, इतना नीक के मेकअप वेकअप करे बाटी, अब मेकअप वेकअप कुल खराब होइ जाई, नहीं तो जाई कन्हा हम लतियावत लइके आइत। अते बताए नाई है का कि अब जाब तब बड़की अम्मा तुहे मरिहैं? हे बड़की अम्मा, हम कुल बतायन है, लेकिन कहा थी ना मटकना से डराइत नाई बाटी, और देखब का करिहैं वे। आज करवा चौथ, आज मटकी हम्मा कुछ नाई कही। ई नाते कहा थी ना कि हम अब्बे पुरबहा के पूरा काम करवाई के तब ओकरे बाद आइब। हाँ, हाँ, दहिजरू पूत जवन मन तवन करे, हम उन्हें कुछ कहबे नाई। आवे अब बताई बाटी वन्हे, आज हम पूरा करवा चौथ के ना, जवन ये करवा चौथ के बहाने गए बाटे ना, सोचत है कुछ नाई कहब, आज वे ओकर डबल मार खइहैं, आवे वे। ठीक बा बड़की अम्मा, अब हम जाई बाटी, हमार 20 रुपया तैयार रखियो। हे बड़की जिज्जी हे, आ जब तक नाई आवत बाटिन बड़कनू, तब तक चलो गाना एक ठू गाई लिया जाए, पूज ऊज लिया जाए। ठीक बा, और कई काव सकित बाटी, ई दहिजरा पूत अउते नाई बाटे, जब तक का कह सकित है, चलो गनवे गाई लिया जाए। हाँ बड़की जिज्जी, तब एक ठू गाओ तू गाना। हाँ, हाँ, ठीक बा, हमही तो गाइला हरदम, हमही अब कियो गाइब, गाइत बाटी। हे बड़की जिज्जी हे, आ थरिया वरिया हमरे लोग के। हो दे रे दखिनहिया, वही घरहिन धइया आवा, रुक कलुआ से बोलाओ, बोला कलुआ के मंगवाए ले वही से तो। अच्छा रुको, मंगवाइत बाटी। कल्लू, यानी कलुआ काऊ जीव कचुआए बाटी। बताओ अब काऊ घटी गए? हमरे लोग के वही थरिया बाटे घरा में, तीजिया वाला, जा तीन ठू बाटे, तीनों उठाए ला जा। सम्हारि के लाए, देखे गिराए उराए ना। हाँ, हाँ, ठीक बाटे, कोनो लड़िका नाई होई छोट के जन कहत बाटी, जाइत बाटी। वही लोग के आपन सामान लइके बैठे चाही, तब बार बार कहत हो कलुआ, कलुआ। अब हम एको सामान लाई वाई नाई है लाए बाद। हाँ, हाँ, जाओ लइके आओ, तू होई नाई गए बाटे 20 साल के। मिल गया ना, अब हम जाइत बाटी। और हाँ, बोलायो ना, हमें डिस्टर्ब करा करत हो। हाँ, हाँ, जाओ, तू बड़ा बिजनेसमैन है, नहीं तो डिस्टर्ब करी सब, जाओ। चलो बड़की जिज्जी, अब गाओ। सात फेरा होला सातो जनम के, कबहू ना साथ छूटे हमरा बलम के। करीले पूजनवा तोहार, हे भोले बाबा रखिहा सेनुरवा के लाज। ए भोले बाबा रखिहा सेनुरवा के लाज। ए भोले बाबा रखिहा सेनुरवा के लाज। आपके भरोसे व्रत हमने उठाया, फूल बेल पतरी से थाल है सजाया। महिमा है आपकी अपार, हे भोले बाबा रखिहा सेनुरवा के लाज। ए भोले बाबा रखिहा सेनुरवा के लाज। हे भोले बाबा, दे दो मुझे पिया जी का प्यार। पिया से बा सोरहो सिंगार, हे भोले बाबा, रखिहा सेनुरवा के लाज। ए भोले बाबा, रखिहा सेनुरवा के लाज। चला रहइ दे बड़की जिज्जी, अब पूज उज लिया जाए। हाँ सही रे दखिनाही, यक्के गाना गावा गए, लेकिन बहुत तेज अब हमरे भूख लाग बाटे, अब पियास बहुत तेज लाग बाटे। ई बनवरिया कानी कहाँ धसत बाटे, एतना गुस्सा लागत है हमरे, जेतने हमरे भूखिया लागत बाए। सही बड़की जिज्जी, अब तो हमरहू गुस्सा लागे लाग बाटे हैं, आ एतना तेज पियास लाग गए बाटे कि काव बताई, पूरा गटैया वटैया झुरान बाए। का करी दहिजरा पूत के, कसम से हमार जियरा एकदम आजिज कई दिहे बाटे। सोचत होई कि ही भूखिया में भूख पियास से मरी जावे, छुट्टी मिल जाई, ही के नाते आवत नाई बा, जानी थे एकर कुल चलिया हम। चला छोड़ा बड़की जिज्जी, हमें लोग पूज उज लिया जाए, और अन्ना हुआ तो इनका फटुइया देख के बरतवा तूर दियो। हाँ, हाँ, ललको नहीं के तू और दुई जवा बढ़ी के बाटियो। अब फटुइया देख के बरत तूर दी, जब बाटे त का करे फटुइया देख के बरत तूरी। आवे आज उन्हीं के हम तूरित बाटी।